ई दखिनहिया के तो कोहड़वा इतना बड़वार होइ गवा। बताओ, जब देख के गए रहन, बहुत छोटवार रहा, अब बड़वार होइ गए। अब तो एका तूर के लइके जाब और लहिया सब्जी बनाई, और फिर ओकरे बाद एका खाब। इतना खाब, इतना खाब कि पेटवा फाट जाई तो नहीं डराब। और खाए बाद जौन बची कुची तौन तेका मिली। पहले हम खाब, काहे कि हम ही पूरा मेहनत करे थे। बताओ, दखिनही खेतवा में फरा हो का तूर के लेके जाब। जल्दी से तूर के लेके चला जाए, नहीं तो कहूँ कोनो देख लेस ना तो बहुत बुरा बेइज्जती हुई। और कहूँ दखिनहिया देख ली तो बाप रे बाप, और बुरा बेइज्जती हुई रे। कोनो आवत तो नहीं है, यहरियन तो कोनो नहीं आवत है, ओहियो ओरियन कोनो नहीं दिखाई पड़त है। अब का करे, जल्दी से तूर के अब यहाँ से निकल ली, नहीं तो कोनो देख ली ना तो बहुत बुरा बेइज्जती हुई। और तूर के चुप्पे से लेके निकल दी, कोनो देख ना पावे। बताओ भैया बाबू लोग, दखिनहिया खेतवा में इतना बड़वार बड़वार कोहड़ा फरा है, लेकिन कब्बो ऐसन हुए कि हे जिज्जी ले जाओ बनाए खाए लो, कब्बो नहीं। अरे ऊ चाहे तो पतवा न दे कोहड़वा का पतवा, अरे कोहड़वा दूर के बात है। ऊ भतार काटी खाली बस अपने ही खाए के रहत, नाई कि एक दो कोहड़ा दे दे कहीं के, नाही, या तो अपने खाई या तो ओका बेचवाई दे। यही नाते आज हम तूर के एका लेके जाब और बनाए और खाब, आज चाहे जौन हो जाए। एका खड़ा मसाला में बनाए, खड़ा मसाला से ये सब घसर घसर और फिर मेथी और सरसों डाला, फिर ओकरे बाद एका बनाए और एक थरिया भात और चार पांच कटोरा कोहड़ा, फिर खाब, फिर ओकरे बाद तब मजा आई हमें। हाँ, एक बात जाने रहो, लइके तो जाए थे तूर के कोहड़ा, लेकिन तोहरे लोग, भैया बाबू लोग, तोहरे लोग दखिनहिया से बतायो ना कि जिज्जी चोरा के लेके गए हैं कोहड़ा तूर के। नहीं तो दखिनहिया हमें इतना गरियाई, इतना गरियाई कि का बताई। समझो कि नहीं? नहीं तो दखिनहिया भतार काटी हमें मार के बेइज्जत कर डारी पूरा गाँव में। कहो ना कहूँ से कि जिज्जी चोरा के लेके गए हैं कोहड़ा। जल्दी से तूर ली, अब यहाँ से निकली हम, नहीं तो कहूँ आई जाई तो दिक्कत हो जाई हमें। के हो हमरे खेतवा में, हाँ? के हुए? के बैठा है हमरे खेतवा में? रुको तो थोड़ा, आई थे, आई थे। कौन हुए? रुक, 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 आई थे, आई थे। अरे बाप रे बाप, ये तो आई गई कहाँ से? अब तो जान जाई, आहिन कोहड़ान। ये बाप रे, अब का करी? भतार काटी कहाँ से आई गई हो? समझ में नहीं आवत है कहाँ से आई गई भतार काटी। अब तो मारी हम पूरा गाँव में हल्ला कर डारी। भतार काटी कान कहाँ से आई गई, पहुँच गई है। अब कैसे बचब हम? अरे बाप रे बाप, ये तो आई गई, बहुत गुस्सा में लागत है। अब का होई? का अपने हिन बकबकात हो? यारिन देखो तो, यारिन देखो, खड़ा हो तो। का करत हो यहाँ हमरे खेतवा में, हाँ? काहे चुप हो, काहे नहीं बोलत हो, हैं? का करत रहो हमरे खेतवा में, हैं, बैठ के, हैं? का करत हो? ये देखना, ज्यादा चिल्लाओ ना, तोहरे खेतवा में केहू खड़ा नहीं हो सकत है, का बैठ नहीं सकत है? चिल्लाओ ना ज्यादा। काहे? तोहरे एक ठो खेत है, जौन केहू खड़ा बैठ नहीं सकत है, हैं? देखना, तोहरे जवनिया अपन लंबा ना करो, जवान स्वभाव के बात करो, जाने रहो। अरे गर्मी उर्मी लागत रहा तो चला आए हवा खाए, और तोहरे ये चिल्लाए सुझा है, हाँ? अरे सांप गोजर हो, जौन की हवा खाए आए हो हमरे खेतवा में बैठ के, हाँ? आए हो हमरे खेतवा में कोहड़ा चोरावे, और आए हो कहत हो हवा खाए थे, हाँ? ये दखनैया, जबान संभार के बात करे हमसे। हम तोका कोहड़ा चोराए वाली लागी थई, हम सांप गोजर हुई रे, हाँ? जबान संभार के बात करे, तोर खानदान चोरकट्टा हुई है, तोर दादा माई सांप गोजर हुए, हम काहे हुए? ऐसे जवनिया पकड़ो, खर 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 हींचत चला आई, जाने रहे। ओ देखो, चोरी करे, ऊपर से सीना जोरी। ये देखो, हमरे दादा माई से ना जाए, ना ये मोटको, तुम्हें इतना मारब, इतना मारब कि अपन घरा भुलाई जाबू, जाने रहे। ते हमरे दादा माई जाबे रे, मोटकी, हैं? ते हमरे दादा माई का कहत है, हैं? वही सांप गोजर हुई है, वही चोरकट्टा हुई है। अरे मोटको, तुम्हें मारब ही मेरवा ना, तुम मोट हो ना, पतराई जाबो दिने दिन, जाने रहो। और कोहड़ा जोन आए हो चरावे ना, हाँ, का कही, कुछ कहत ना है, और चुपाई मार के खड़ा है, और लेकिन वो बातें बात बढ़ावत जात है, इन्हें से अब बर्दाश्त से बाहर होत जात है। भलाई इतने में है कि यहाँ से अब चली जाओ, नहीं तुम्हें इतना मारम मत ना, इतना मारम, सुधर जाबू। ये दखिनहिया, ते हमें मरबे रे? हाँ? ते हमें मरबे? तोर इतना हिम्मत होइ गया है, हमें मोटकी कहत है? अरे तुम्हें इतना मारम ना कि तू बूझ नहीं पेबू कहाँ रहा तू, जाने रहे। अरे मोटको, तुम्हें वही ढकेल देबे ना तो पड़ी रहबू वही कोहड़वे पे, कोहड़वा वही मुड़िया में घुसर जाए और खाए लू गबर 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 गबर, जाने रहो। ई देखो, ते हमें ढकेल पइबे रे? अरे तू, हम तुम्हें ऐसे फूंक देबे, तब तू उड़ जाबू। पातर दूबर एक तो हइये हो। ये मोटको, तोरे फूंके से, ई जाने रो इतना मारब ना, इतना मारब कि भुलाई जाबू। ते हमें का मरबे रे? तोरे लिए तो हमार एक ठो गोड़वे काफी है। एक हथवा अगर भिड़ाई देब ना, तो पड़ी रहबू, उठबू ना 2-3 दिन। आ लड़बे? आ, आ लड़, आ, आ लड़ी, आ, आ, तोका बताई थे। रुको तो। अरे माई रे माई, मार दे सखी अब मोटकी। अरे गटइया दबाई, बचाओ, अरे बचाओ हमें, अरे हमें कौन बचाओ? पता चला रे दखिनहिया, पता चला? अब बताई। कैसन लागत है तोका, हाँ? कैसन लागत है? कैसन लागत है बता, हाँ? बता, कोड़वा ले जाए देबे कि नहीं? हाँ? ले जाओ कि नहीं? कै ठो ले जाए? हाँ, बता, बता। अरे जै ठो चाहे तै ठो ले जाओ, तोहरी कोहड़वा हो जाए, ले जाओ, ले जाओ, जल्दी से हमें छोड़ दियो, जाओ। ठीक बा, आज के बाद हमें रोके ना, ई जाने रहे, नहीं तोका इतना मारब कि, इतना मारब कि सुधर जाबू। ले जाओ जीजी, ले जाओ। तो हाय दोस्तों, क्यों मजा आया ना? हाँ, मजा आया हो तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर देना और देखते रहना विशाल कार्टून चैनल। देखो भैया लोग, मार तो हमहू गए ना बहुत, लेकिन हमहू कहा कि देखत रहो विशाल कार्टून चैनल और लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करा करो और शेयर करना मत भूलना। ओके।